ई कहाँ से पैसवा बटोरे रखे घूमत हियाँ, हियाँ? हम भैया, ना, हियाँ, हियाँ। ई बताओ, ई दुई बोरा जौन बरामदवा में कोटवा के चौरा लाइन है, वका रखा रहा, कहाँ चला गवा? ई पैसवा कहाँ से, वही से आवा, कहाँ से आवा रे? कोटक चाउर? कोटक चाउर, कोटक चाउर। नाहीं तो भैया। मनदीप। हाँ। भैया का हाल है? ठीक है, पा लागी। खुश रहो, खुश रहो भैया, बड़वार हो जाओ। और? ठीक है। अरे यार, हमरे संदीपो भैया को, उनका प्रिंस भैया कहूँ देखे हो? हाँ, देखे ना है। कहाँ है? अरे, वही सबे दोनों जने मिलके। हाँ। अरे, खूब उड़ावत है पैसा। पैसा उड़ावत है, कहाँ गोंडा गए हैं? हाँ। ई पैसवा कहाँ से नहीं पावत है, मतलब? अरे, वही चौरा बेचत है, कहूँ से लेके आए हैं। कोटवा का है? हाय रे बाप रे, हम कोटक चाउर लाए लाए रखी था, वही लोग गरगराए गरगराए बेचत है, तब तो कही थे कि हम लाई थे, बोरिया बोरिया इकट्ठा करी थे, राशने पानी, अब पूरा परिवार है, कम से कम 40 परिवार हैं, अब इकट्ठा करी थे, ओकरे बाद में उनके चाउर के पता नहीं चलते, तो वह पैसा खूब उड़ावत है। हाँ, राजू के होटली जाए खूब खात है इसी पखरवा के लगे। ओहो, यार हम तो कहते बवाल किहाँ संदीप और प्रिंस। अच्छा ठीक है ना, ये लोग मिले हैं, तब आज अगुआ जब ये जौन हमरे कोटक चाउर बेच बेच के पैसा है उड़ावत है भर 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 भर, हराम का ना होता, सरकार देती है तो हमरे परिवार का खाए के लिए देती है, समझो? आ ये लोग कहते, तब भाई तो कहें, जान तो का कहते, कहते जौन घरा के चौरा है, तवन बनावा करो, कोटवा का का करे बनावा जा। तो बताओ, कोटक चाउर के पता नहीं चलता बेचत है, गुलशन भैया? हाँ। हाँ, चलो वहाँ मिले तो बताई उन्हें, अगुआ दे वही गोंडा चौराहे पे, हाँ, उनको लतिया डालब हम। और भैया? बस आनंद है यार। लेकिन भाई, हमरे सबके इतना मौज हम तो कहते अब के कही पाई मौज, बताओ? वही खोबे ना करी। वही के ना होई मौज जितना। भैया के तो का भैया? भाई दे कोटक चाउर। कोटक चाउर लावत हमरे बेच बेच के यार, तेरी तो ऐशबाजी। अब वही जानत है कि वही खनवा रोज बनत है। वही खनवा। किराया तो हमरे बेच बेच के यहाँ ऐशबाजी चल। आज तो तू कितने के बेचे? अरे आज बेचन है यार 500 रुपया के, और जनम से 300 उड़ाया है। हाँ। हाँ, रास्ता में मुड़ौते चली थे, धक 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 बचा है 200। अब 200 धैली संझा। तो हम कम ले गए ना यार, हमारे तो ये से के बिकाए। बे, हाँ। हम ज्यादा बोरीवा में उठाए ले जाते, पूरा बोरीवा है। और वो भैवा तो नहीं जाना था। भैवा जान पाई तब ना, भैवा जाने को थोड़ी जीता है। बड़कना भैवा। हाँ। मार डारी जान। अरे चलो तो नहीं, शुक्ला कन घूम जय राम भैया। जय राम। जय राम, जय राम, जय राम। छोट हो, पहले के कह लिया करो। नहीं, खुश रहो। अकेले ना आवत है, हियाड़ा का थोई गए हैं। कहाँ रहो? अरे तुका भैया ही रहते बड़के। कौन भैया ही रहते? तू नहीं। का भैवा? के, कमलेश? हाँ। का करे हो? पता चल गा कि वह हाँ, तू जौन कटोर चौरा बेचत हो ना, हाँ। वही गई थी। बाप, लागत है ज्यादा उठा तो वही कैसे जान के तही बताई सो दे। अबे, हमें लागत है हम एक बोरिया उठाए लेगे ना, यही करती यार जान के भाई। कहे थे कि कौनो चीज चोर चारी करो तो कम चोराओ कि कोई पता ना चले। अब जान के अब तोहरे साथे हम दोनों अब भैया, हम ना इन पे, अच्छा, ये देखो, कई रुपया तेरे को जा भागो। देखो, अरे, गली गली हेरा तब पंप फुलाइए तोरे सबका। तो का धइलो भैया, तू हम ना इन पे कुछ, हम कहते भैया, हम कुछ नहीं जानते, नहीं बेची ना, नहीं, मैं कहीं ना बढ़ के अच्छा, भैया। हम ही बेचे ना, तो हम अब ना हम कुछ कहा। हम तुहिन का बताइबे। अब हम ही कहा, हम कहते भैया, हमने पढ़ा है। पूरा अपना 10 हमको आधा कुंटल तू बेच के हम 500-600 ऐशबाजी उड़ावत हो। ले ले 200 रुपया भैया। अब हमार हो गुलन तू। दोनों में भैया बचाए लियो, हमें बहुत मारा जाबे हम दादा। अरे वो हम्मे भैया, तू पूरा जाओ खाए तो तगड़ा तू हो हम्मे। ई कहाँ से पैसवा बटोरे रखे घूमत हियाँ, हियाँ? हम भैया, ना, हियाँ, हियाँ। ई कहाँ से ई, और पैसा कहाँ गा? और कहाँ गा? कौन पैसा भैया? भैया? अरे भैया। पैसा देबो। अब्बे कहते, अब्बे तोहर गलवा लाल कर देबे का, बता दी। ई कहाँ से पैसा लेके आओ? अरे पैसा मैं दिन ना, मामी हमरे दिन। मामी देनी, मामी तो हाथ देती हैं, कबो मामा देते हैं, कबो यार दोस्त अरे वो देते हैं। गए ना रहा, 5 तारीख के मामा यहाँ पर रहवा रहा, तो उहे वाला पैसवा वो धरे रहे ना भाई तक हम। भैया, ई बताओ, ई चुप भय काम ना चली। ई बताओ, ई दुई बोरा जौन बरामदवा में कोटवा के चौरा लाइन है, वका रखा रहा, कहाँ चला गवा? ई पैसवा कहाँ से, वही से आवा, कहाँ से आवा रे? कोटक चाउर? कोटक चाउर, कोटक चाउर। ना, ई तो भैया, तू ही लाए रहो कोटक चौरा, तू ही जानो, हम कुछ नहीं जानी थे वका। हम ना जानी थे। तू कई रुपया रखे हो? पहले देखो, कई रुपया रखे हो? दो ही ऐसे हमारे पास आई रे बाप। तो हमारे तनन के दुकान है। 100, 200, 300, 400। काहे न बताई, तो साले अपना लेके ज्यादा बेची नहीं। ये इतने की दुकान है? इतने की दुकान है? हाँ? ये लइका है, 1 कुंटल बेची थी, हम 15 किलो बेचे। ये नहीं, मैं कहीं की तू जा बोरीवा उठाए लाओ, बोरीवा उठा लेंगे। हाँ, नहीं, नहीं, मैं भैया ना भैया, ये गोंडा चौराहा पे हमें मिला है। भैया, बड़के भैया, मैं कहीं नहीं भैया। हम अब हम बताई भाई। नहीं, बताओ। ये कहा था कि हमारा 600 की दुकान है और आओ 400 रुपया पी के खाए को और वाए। बर्बाद कर दिया, बर्बाद कर दिया यार। हमार 400 रुपया ही नहीं खाए, नहीं, नहीं खाए। ये बताओ, तोहरे लोग ये जो करत हो, एका लइ जाबो कबो गोंडा चौराहे, चाय समोसा काट के खतम कर देबो। या उगुलत हैं, उगुलत हैं, हम बेचे वो बे मिलन है भैया, यह कई गोंडा से आवत रहा, हमें मिल गा। का भैया, मैं इनहीं बेचे के सिखाए नहीं। हम काहे सिखाबे रे? इनहीं बेचे के सिखाए नहीं, बड़ा बड़ा ई बताओ ना, सरकार कोटा का चाउर दिए थी, जय जनी हो परिवार का, कि लइ जाओ अपने खाओ, पियो, मरो ना, धसो ना, खटिया ना निकर जाए तोहरे लोग के, तब ओका खात ना हो, ले जातो कटोक चौरा बेच देतो, सरकार तो जाने थी खाई ले राशन देते, ऐसा करतो पी के जाबो हुआँ टल्ली होबो, ओकरे बाद पैसा लेके हुआँ डार्लिंग के अपने उनके माल के मोबाइल रिचार्ज करवावत ही आई हैं। हमें नहीं पता कुछ। हम कुछ ना कही थे भैया। आज तो रंगे हाथ पकड़ा गयो। आज तोहर गाल लाल, अब शरीर पीला हो जाए का जान लो, आज से तू बचबो ना। ये बताओ भैया, जब इतना अपराध है यार, तो तन भाई बेच ले तो बा यार, तू चुप रहो, तू बराबर का बिगाड़े हो, जाने? हम का करे? हम का करे, हम का करे करत हो, तब क्या बिगाड़ा है? हम तो थोड़े ले जाइए, कुंटल बेच दे। कुंटल बेच दे। हे बहने, एक चौरा के कई रखा है, कौन में बोलत ही आई हैं? हाँ, तब तू ना रहबो तो काहे करे? घिरा लेके गए, दू बोरा हुआ। वो दुल्हन तोरे वैसे नहीं तो हम कहन कि, "हे भाभी, के कई धनवा रखा है?" हाँ, तो वो कहन कि, "तोरे भैया अब कोटवा चला रहा।" बस ये सुन लिहिस वहीं रहा। बस पूरा बोरा भर चावल उठा के बेच यही लेगा चौरा, हम पाव भर 1 किलो धान लेंगे ना बस। ऐसे पाव भर धान ले। नहीं, 1 किलो धान में 200 रुपये। भैया देखो, पैसा गत हित ना पैसा गत दुश्मन। जान बस सरकार देसी खाए, अब खाओ पियो नहीं तो हम देहिया गाटर कह दिया, देहिया गाटर कह देबे का बता, दोबारा गलती जौन भवा, जौन भवा, पैसा तो दे दे। पैसा दे दे, हाँ। पैसा नहीं, अब तुमका लाते मुँह का अब परिया का जान लियो, ये भी चला जाए। दे दो भैया, पैसा दे दियो। हम्मे दे दियो, हमार 200 हम अपने मलवा के हम वो दे दे, हमें गिफ्ट दे दे। ये मलवा का गिफ्ट दे जाओ, मलवा। एक ठो नाव वाला रुमाल दे के भैया, दे दो। रुमाल। ओकरे नौवा से ले बताई दे भैया। जाओ, जाओ, वह चूसी तो, भाई कम चूसी सी तो आज लोग। बीफे बाजार लागे, वही लायक दे दे। क्या जानी कई बोरा चाउर बेच बेच के अब आए हो यहाँ मलवा, 1 रुपया ना मिल। चलो भागो यहाँ। ओ, थोड़ी दे दे भैया, दे दे। चला जाओ कहीं तब। 200 रुपये में काम है भैया। 200 रुपया दे। अरे, लियो, 100 लियो, हेलो, 100 तू लियो। चलो, जाओ, भागो। जाओ, भागो, भागो, जाओ, जाओ। बाप रे बाप, हैं? ये 400 रुपये में बताओ, दुई बोरा ये लइ गया, औने पौने कम से कम 1200 रुपये के चाउर रहा, और का लइ गया, औने पौने बहाए के चला आए हैं। इनके हम का बताइए, आएगे तो तोहन हम लौल कइ दे पूरा मुँहा से लेके गोड़वा तक का बताए दीत है। बेईमान के रे नहीं।